हम जाबे नहीं करब, नहीं तो समझा, जहाँ ना तहाँ कुल लादे रहत है सब कहू, ऐसे ओनहू बाबू घरे यहाँ लाद देंगे, अपने जाके तो कहा जिन। अरे हाँ, सिर्फ जाऊ उहे पेटवा ला खाए चली आऊ, कुछ दे लेक ना होत। हम ना जाई, हम ले ना जाब, या तो हम नहीं तो ना जाबे। हाँ, अरे हम जानत रहे, तो हाँ, ये हर बार के नाटक है। जब तनको सामान देखबे ना, हम नेवते ना जाब, नाच के हुआँ खड़ा होबे। ना जाता ना, हम अकेले चला जाब। हाँ, जा लइके, बता, बता। हाँ, जा, रह दे, जाए के ना बा कतौ। चोरी करबे ते? हाँ? हाँ? अरे चोरी करबे? ए, हाँ? रुक जा, पहले कहत ही। चोरी करी है। हट पीछे से। पहले रुक जा। चोरी करी है। काहे न मारता है? चोरी करिस कैसे ही घरे में? कौन चोरी करे है? हाँ। कब बे नाही। ए! अरे नहीं चे। हमरे भाग मारस पहले तो होश हो जाया। हमरे भाग मारस पहले हमसे बात करे को तो का समझे कि नहीं? आज बात कर लेब। आओ चलो बताई। अब यहाँ आधा घंटे मिले थे हमका। ले भैया, पानी वानी पिए। पानी काहे लावे लगे यार, पियास ना लाग रहा है। और सब ठीक है? ठीक है। और घरे का हाल चाल? सब एकदम मस्त है, आप बतावा। हमरो ठीक है। गेहूं मार लग ना है? गेहूं मार ली नहीं यार, वह बाल भी नहीं किया है। अच्छा। हाँ, बाल बहुत टूटा है ना। हाँ, रवाई गया आन होई, तबे टूट है। हाँ, टूट ही तब। पियरा बहुत बोई देती हूँ हम ना, तो ये बड़े टूट बहुत। अच्छा, भूसा उसा रख लायक ना है अभी फिर? भूसा रख ली नहीं भाई, अब चाहे जितना बरसा कौनो दिक्कत नहीं ना। हाँ, बियाह हुआ कर ले यार। अब बियाह करे तो यार। ठीक है यार, अब टेंशन ना रहत होई ना? ना है, कौन टेंशन? तो कहो, नेवता उता ना पड़ता है सही तोरे खिए? हमरे खिए ना पड़ता है नेवता, बाकी बहुत आ गया है यार। हाँ, ये 18 19 ज्यादा तेज है ना? बहुत तेज है यार, गर्मी बहुत ज्यादा है, कहाँ पूड़ी उड़ी खवाए, पता लगे जितने खाए ना है ना, उससे ज्यादा दवाई कराए ही। अरे यार, सलाद में नींबू रहत ना, नींबू मारे सट सट। नींबू 5 मिनट में उठी हो जात है। अरे तो यार, पहले खाया जाए के आराम से का। ये बराती वाले की निगाह जैसे जान पड़ा यार, वही नींबुइये पर रहबे करत है। नींबुइये लूंग गेले हैं सारे बहुत जल्दी। हाँ, ये तो सही कहा था। अब लास्ट में का बचत जानता सलाद में? वह शायद वो गाजर। चुकंदर और चुकंदर, गाजर बस। बस। प्याज, टमाटर सब ले ली हैं। का हो? हैं? तू तो हुआँ इतना ताव से लिया के आए इनका, हम सोचे मारत होबे, हियाँ एक हाल चाल पूछत है। अरे तो यार, हाल चाल लेबे कर बता, हम बात करे कह रहे हैं ना। चुप रहा यार, उतने तो हम ही मारे हो दो तीन हाथ इनका। तब इतना मारबे बे? चोरी करे या तू मारबे? रुको यार, हम भैया बात करे कह रहे हैं ना, हम ही ना कह रहे कि यार ले जाते हैं इनका हम मारब। बे बेकार हा तू यार, मारे सब जोन आटे गोड़ दे नहीं, तबे तक इनका हम फोड़ डाए होई। का तू फोड़बे घरे में? ए! हुआ, ए, चोरी करे यहाँ पूरा हमारे तब बात, हाँ? ए भैया, ए बाबू! सही से रही है। हम सही सही, तू ना सही बात है। अरे यार, शांत रहबे कहत ही। तो चोरी काहे करे ने यार? चोरी काहे कहे नहीं? तू कौन चोरी करे है का बताओ? आय? हाँ। इनके काम से यार दू ठे टमाटर तोड़ ले रहे। कहो, टमाटर। और का यार, बता दे, टमाटर इतना महंगा है, हम गर्मी में कैसे को जिया है, यही दो पेड़ है। तब तो फिर मारा इनका, कौन दिक्कत ना है। का कहा? हैं? का कहा? हम लड़ाई झगड़ा में ना रही, बता देत ही। तो का करे, हुआँ भैया के लिए चला आया है। हाँ, तो बच्चा गलत करे का? भैया के बच गया ना, तो बहुत मारी थे भाई तो का। अरे, तो का बचा लेन हमरे हाथ से। घरे में है ना, ज्यादा बोलता, मिला बाहर तो बताई तो का। हाँ, मिल ले, जा, देख ले तो का। ठीक है, चलो भैया, हैं? का तू देख ले बे, देखे। देखे आए। बतावा तू, एक बैठा के पानी वानी पिया होता, वो बिस्कुट। अरे भैया, हमरे झगड़ा करे के बस नाई है, समझे कि नहीं? हम झगड़ा उगड़ा केहू से न कर पउबे, शांत से जिया बस ऐसे ना आराम से। हाँ, तो जीते ना, हम तो कहते ले ले चूड़ी, पहिन ले बढ़िया, ऐसे बजावे छक छक। हाँ, तोरी खान कुल कूटे जात रहा है ना। अरे, उ तो तू आ गया तब कूटा गया, नहीं इनका मार के औलाद हाँ, होई। पहले कूटा जाता है, ओकर नहीं ध्यान आए, हम आए तो कूटा गया है। जा, ये दिमाग ना खराब करा यार, हमारा पूरा मूड खराब कर दिया हमारे। तो सही कह दी, बाबू से बता दी। अरे ना, ये भैया बाबू से ना बताया यार, तू तो यार छोटी छोटी बात बाबू को बताई दी, बाबू को बताई दी। नहीं, बता दे जाते, कह दे टमाटर मतलब चुरा के आए हैं। नहीं यार, रह दे, सब बतावे क्या? छोड़ा, जाए दे यार, झंझट खत्म करा। एक गिलास ठंडा पानी लेता हो, बस धोई की। हमारी ठंडा पानी ला दे तो का चौंके करे रे। हाँ तो ठीक है, हम जाते नेवता लिया जाब तो जाया, साइकिल चलावे सहूरो आए तोहरे। अच्छा, रहा जब पानी ले आवत ही, चलते तैयार हो तब रे मैं, आओ, आओ, वहीं पिया देते ही पानी। हाँ, कोनो भैंस आई ना, आवा वहीं पिया देते ही पानी। ले, ला, दूंगा भाई, दिमाग ना खराब करू। चली, तैयार हो जाई, जाई नहीं तो। बाबू, ए बाबू, बाबू। का हुआ रे? जब तनी कहा लगे चली जाऊ बाबू बाबू करे। का बाटे? वो पैसा दे देते तनी से। का करबे पैसा? ठंडा पिए। ठंडा ना होगा तो ठंडी पियाओ दोपहर के में। जाए कराम ना का सकता है दोपहर के में। संझा के पी ले, दोपहरी में ना पिए। कहता है पैसा वैसा ना मिले, जाए कराम करा ना। 20 रुपये। एको रुपये ना मिले, नान का देना लाग का तू? आज फ्रूटी पियब। कहता है गदेला फ्रूटी पिया थी नान के, तू फ्रूटी पीवत बड़ी हो गया। अच्छा, 5 रुपये दे दे। अरे यार, हम आराम करते, आराम करे देना। मलाई खावी न दे दे। भाई कुछ न मिले, जाए के आराम से 200 आ, और चलते हम आराम करे। आ तनिको खट खुट आवाज, आ तनिको हमका जगह डिस्टर्ब नहीं किया। सोए दे दोपहर के। दिन भर थकाए के हूँ बांधे है यो, भाई आराम करता ही तो सो नहीं देता। जाते ही माई से बताऊ देब हम। भाग जाना है तो आधो बड़ा सब किया है देख के। कैसे बिगड़त रहे हैं। बिगड़त ना है, अच्छा आइके आराम करा चुपचाप, तू कोटे में गेहूं मारे चले गए। गेहूं से ना मारा, हम चला, रुपया जब भी ना देवे तब भी ना कुछ करब हम। आ हियां से निकल ले, अगर आपकी आवाज निकाला ना तो तोका घर से भैया देवियो बता देते हैं। भाग लेंगे से। हम वैसे ना रहा घर में, समझे कि नहीं? हाँ, जाता ना, जहाँ जाए को जा, चला जा, हमका जिन डिस्टर्ब कर। दे दे बाबू, कतहूँ ना जा बाबू, दे दे। हाँ, तो हमका आराम करे जा, चला जा ना, मार दे बस। गोड़ मिंदी। कुछ दिन करा, ये जा यार तू। 10 रुपया दे दे। हाँ, जानता है, पैसा काम है ना, मस्का मरवा कर बे, ना तो बुलाई दे, तनी पानी ला, का दवाई ले जाए के। जाई, एक लोटा ले आई। अब भाई, हमका कुछ नहीं चाहिए ना, हमरे पास भाई पैसे बा। घर में रखे बाटे भाई, मुड़ के जाब ना। जाई लाई ली हम। जा माँ, अपने माई से मांग ले, जा। ठीक है, फिर 50 रुपये ले लेबे, हाँ, मजा आता है। हाँ, लेकिन खट फुट ना हो जाए। हाँ, हाँ, ठीक है, तू सोवा। हाँ, हम जल्दी सोवे। बाबू कहे रहे ने, खड़बड़ाए न चाही। अरे, जितने तो हो, उतने खड़बड़ा, खड़बड़ा है ना, उतने खड़बड़ा किया, हाँ? उतने खड़बड़ा किया तो खाना ले आए। खाना ले लिया, मारना तो हमने। का? सोवत रहे। झूठ बोल रहा, झूठ बोल रहा। का है बेटा? का है बेटा? खाना, का है बेटा? का है बेटा? खाना। खाना ले आ रहे हैं। ये तो कल होता है ना, हमारी नींद खराब की है ना। खोलियो सबसे निचवा रही से। तो कहाँ से बढ़ाओ? कहाँ बढ़ाओ? ये गिरा है, ये सब। तो भाग, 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 भाग। सोए नहीं। अरे अउबे कि जाई हम? आवत है। तैयार होत यहाँ पता ना का, इतना टाइम तो लड़की नहीं लगल थी। आइए। कहो। हाँ। ई सब का बा? अरे बे, गेहूं आटा, मतलब सीधा देखो, सकौला देखो, ये इतना कपड़ा है हमारे। कहो, ये सब है, ले जाबी ना? हाँ, ऐसा करा। हाँ। ओ, ये गठरी मोड़े धइला। हाँ। एक हाथ से जौन आटा है, सकौले पकड़ ल्या और पीठी में एक टांग ल्या, पीछे बैठ ल्या, हम चलावत लई चलते ही। हाँ, हम जाबे न करब, नहीं तो समझा, जहाँ ना तहाँ कुल लादे रहा था सब कहू, ऐसे उस बाबू घरे यहाँ लाद देंगे, अपना जाके तो कहा जिन। अरे हाँ, सिर्फ जाऊ है पेट वाला खाए चली आऊ, कुछ हाँ। दे लेक ना होत। हम ना जाए, हम ले ना जाए, या तो हम नहीं तो ना जाबे। हाँ, अरे हम जानत रहे, तो हाँ, ये हर बार के नाटक है। जब तनिको सामान देखबे ना, हम नेवते ना जाब, नाच के हुआँ खड़ा होबे। ना जाता ना, हम अकेले लइके चला जाब। हाँ, जा लइके, बता, बता। हाँ, जा, रह दे, जाए के ना बा कतौ। जा तो ये एका सब लेके ना जा बस। कहाँ? ई सब जाए नेवता, बता देते हैं। ना जाए। कैसे ना जाए? मैं उठाऊ को तो तोड़ डाऊ तो कहाँ? एका सब छितराऊ दे, बताऊ देते, आज के बाद हमरे साथे जहाँ लइ चले को, एका सब लइ ना जा कर, बता देते हैं। आज के बाद ना तू हमरे साथे कतो जाबे ना करे, अपने चला जाए अकेले। रहे दे। जा घर देखे रहा, न जाबे तो। बाबू अकेला यहाँ। तोसे का मतलब, हम चाहे देखी चाहे ना देखी। अरे तो फिर जो ना दिमाग ना खराब करा हमार। इतना सज धज के निकरे तो एका सब उस वहाँ लेके चला हुआ नेवता में बेइज्जती करावे। कौन बेइज्जती है? कौन बेइज्जती? हम कहते ही सीधा देख होइ गया, ई देख होइ गया। हाँ, सब देन के है। हाँ, तो ये बता, बता। बेगी में कपड़ा होइ गया हमार। एका सब यार लइ जा, शर्म लागत है, समझे कि नहीं? शर्म लागत है, तोहरे खिया फिर ऐसे चला आई है सब। तब तक काबू कुछ पाउबे ना भए हम। जा लग जा, भाई हम ना जाब नहीं तो। हाँ, जिन जा, हम तो जाबे कर।